आई बच्ची, कहा था दहिजरा का पूत कि आपसे बात करनी थी, पुराने दिन पुराने लम्हे याद आवत ही। अरे बहिनी, एक तो ऐसा कहा था फसौबो करी कौनो मनेवा, ऐसा ऐसा बतलात है कि अब झिनकुआ के बप्पा सुन लिए तो का कहै? काटी दिया बड़कई जीजी, काटी दिया फोन। अरे धर तो दी ना, अब ना करा दोबारा तऊ। अब की दोबारा करा बड़कई जीजी तो हमका फोन पकड़ावतई, इसका दहिजरा का पूत का हम बताई, हम जवाब देई अच्छे से, जानू जानू लगाए जानू। फिर आवा बड़कई जीजी, उठातई फोन उठा। हंडा फिरी करतई बड़कई जीजी, हंडा फिरी करतई, कब बताई दहिजरा का पूत का। हाँ देखो हंडा फिरी करी था, लिए कर दीना बतला हुआ से। हेलो, हेलो भैया, हेलो। ओहो जानू, यार भैया मत कहो, भैया नहीं शोभा देता है यार। दहिजरा का पूत, भैया ना कही तो का तुमका सैया कही? क्या है तुम? का नाम है तुम्हार? तुम्हार नाम का बता दो, तुमका बहिन हम बताई फिर अच्छे से। तुमका पकड़ लिया एक दई ना तो तुमका छुआड़ा बना छुआड़ा बा, अगर तुम पकड़े में।